दुल्हन। हाँ भैया। एक काम करो, आए? हाँ भैया। चल के गाँव में आई, सब लड़कन के मिलो, आए? सब लड़कन से क्यों मिल लिए? हाँ, और आज देखा तो सूट बूट पहिन के आए नहीं। एकदम तो तू नेता लागे लागे हो आज। तब बताओ, युवा नेता बनेन है, नेता लागब ना तो कैसे लोग कहिए नेता हुआ, हाँ? हाँ, बंदूक बंदूक कुल लेके चले लागे हो। देखो, ऐसे आओ, एक ठो बात बताई। हाँ, बताओ भैया। ई बंदूक जाना तो काहे लेके चलन है? हाँ। रात के हमरे लगे एक ठो फोन आवा है, अब पता नहीं किस फोन रहा। कौनो धमकी हमकी तो नहीं दिए? उहे तो धमकी दिए था। तब एका जाना ना, एका हम फिर सेफ्टी के लिए अपने बंदूक लेके चलन है, हाँ? हाँ। ये बताओ, असली है कि नकली है? एका बताए तो देबे। हाँ भैया। लेकिन केहू से बात बतायो ना। ना, केहू नहीं बताई। हाँ, काहे से तो हमार प्रिय हो ना। हाँ, हाँ, यही तुम्हें बताई थे। ये हुए नकली। हाँ, ये नकली हुए। हाँ, ये नकली बंदूक हो, लेकिन जे हमें धमकावत है, मान लो कि मिल गवा रास्ता में, कोनो बात बोली, सामने दिखाई देन बंदूक, हाँ। डराए जइहें वैसे। ये थोड़ी जाना था कि असली हो के नकली। अच्छा। हाँ, एका केहू से बात बतायो ना। ना, केहू से हम बताइबे ना। हाँ, चलो। और सब लड़कन का तैयार करा जाए, चलो। हाँ, चलो, तैयार कर दो। एक काम करो, झूलन चलो, जल्दी, जल्दी चलो। अरे, तो ले आई, गाड़ी घोड़ा ना लेके आए हो, गाड़ी घोड़ा ले आई कहा? अरे यार, अभी गाड़ी घोड़ा हमरे पास ना है यार। अभी युवा नवा नवा नेता बनन है। अरे, बेइज्जत हो जाबो मैं। तब बताओ, गाड़ी घोड़ा कहूँ जुगाड़ हो तो बताओ तू। हाँ, तो हम लेके आए थे, चार चक्का लेके आए थे। तब जाओ लेके आओ, हम इंतजार करें, जाओ। बताओ, अभी हमारा पिए गया चरपहिया लाने के चक्कर में, हाँ, बताओ। अला भैया, ले आइन चार चक्का, बैठो। ई कौन यार, ऐसे तो और हमार बेइज्जती होई यार। अरे बेइज्जती का होई, पैदल चले तो अच्छे रही। अच्छा चलो भैया, चलो, चलो। बैठो। ले चलो, जल्दी करो, देर करो, देर ना लगाओ। अरे यार, बहुत टाइट है यार पैंट वैंट तो। जिंदाबाद, जिंदाबाद। आला भैया, जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। ए, रुक, रुक। दो लड़के बैठा, उनसे मिला जा, रुक, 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 रुक। जिंदाबाद, जिंदाबाद। जय राम भैया, जय राम, जय राम, जय राम यार। जय राम, जय राम भैया, जय राम, जय राम, जय राम। बच्चे, तोरे लगे आयन है हम, जाना तो का आला भैया का वोट दियो भैया। हाँ, हाँ, दे, दे। हाँ। अब वोट नहीं, हाँ, वोटवा दिए खाए। हाँ, हाँ। वोट के बदले कड़कड़ौआ नोट मिली। इवा नेता बन गए ना भैया। अरे, चर्चा इनका दुनिया में बहुत दूर दूर तक फैला है। दबदबा होई गवा ये इलाका मोहल्ला में। अब वही तू ना जाने होई, परदेश में बच्चे लोग का ध्यान दो थोड़ा। हाँ, बच्चे लोग के लिए तो स्पेशल आए ना हम। हाँ, बतावा जाए। बच्चे लोग बना होई तो उजुरवाई दे है। अरे यार, बनवाई देवे यार, तू उजुरवाई बात अच्छा, बनवाई दे, बनवाई दे। ना दिया जो, ना दिया जो। ना दियो। ना उजुरवाई दी है। बिलवाई बेलाप हो तू हमार। अच्छा। अबे जीतन नहीं पहले तू उजुरवाई देबो घर सब, घर सबके। हाँ, घर द्वार सबके बनवाई दे है। हाँ, तो दिया जाए वो। बच्चे। नेता हमार। हमार थोड़ा बात। नेता ठीक ठाक देखा थे। हाँ, ठीक ठाक। नेता बहुत बढ़िया देखा। ईमानदार हन भैया। हाँ, लेकिन बहुत जीतक बाद क्यों नहीं मिलते हो? मिलत है, सब मिलत है, लेकिन जे वो मेर होत है, जे नहीं मिलत है। हमरे, हमरे अरे तोरो देखा जाए। हमार देखो भैया, हमार हाइट भले छोट है, लेकिन काम बहुत बड़ा करी थे हम। हाँ, और तोरे सबके लिए एक ठो ऊ लाए ना भैया। बताओ। 26, अरे तोहफा तो 26 जनवरी की मिली ना। हाँ। बहुत बड़ा प्रोग्राम है हमरे इलाका मोहल्ला में, और सब बच्चन का जागरूक करित है कि आए के 26 जनवरी के वही दिन बढ़िया धूमधाम से 26 जनवरी मनावे का है। अच्छा। हाँ। घर द्वार ना बना हुआ तो बताओ, नेता भैया हमारा आए हैं। घर द्वार तो बनवाइबे करब यार, सबके बनवाइब। कब मिठाई है? हाँ, बताइत है। तहार जौन एक प्राइमरी सरकारी स्कूल है, हाँ। वही में प्रोग्राम करायन है। हाँ, और बढ़िया, एक से एक मिठाई, खाली लड्डू ना रही, छियना, बर्फी, रसगुल्ला, रसमलाई, अरे जितना मिठाई हो तो सब मिली तुम्हें। हाँ, तब तो आई, तब तो आई। हाँ। हाँ। रोड वोड सब बनवाई दे हैं। अरे, हमरे गाँव में टावर ना है। टावर का हम दो चार टावर खड़िया करा देबो, घबरात का हो? नमवा लिख लियो। पहले बात सुनो हमार। हाँ। तोरे सब कौने गाँव पर रहत हो? आप पंडितपुरा में। ना दिन बैठकपुरवा हम रही था। अच्छा, तू पंडितपुरा है, दिन बैठकपुरवा? हाँ। और एक गोवर्धनपुरवा। अरे, उन्हें तो हम जान लेबे, वो हमार वोटर होई गए, समझ लियो। हाँ, सुनो, बात बताई हम पहले। हाँ, बताओ। 26 जनवरी संविधान लागू भई रहा। संविधान नाहीं लागू भई रहा, तोरे सब कवन में पढ़त हो, कौने स्कूल में पढ़त हो यार, तोरे सब एका पता ही ना। संविधान नाहीं लागू भई रहा, देश आजाद भवा रहा। संविधान लागू जानो तो कब भवा रहा? कब? 15 अगस्त का। ए, आप गलत बतावा जात है। अच्छा, नेता हम हन कि तू हवा? नेता तो आप हो, आगे माना जात है। तो हमसे ज्यादा तू जानत हो? नहीं। ये। और ये का रखे हो? ये बंदूक रखे हन भैया। अभी का बंदूकिया का निकारत है? अरे बंदूकिया निकारित है। अरे दिखाई देबो सबका बंदूकिया निकार उकार। देखो तुहें सबका हम बच्चे चॉकलेट तो जौन कहबो जौन खवाएब, लेकिन केहू से ई बात ना बताओ कि नकली हो। बिस्कुट खावा जाई 10-10 वाला। हाँ, सब कुछ देवाई दे, लेकिन ई और बात केहू ना बताओ, हाँ, कि नकली ठीक है, नकली हुए। हाँ। हाँ। अच्छा भैया, चलित है, हाँ भैया। हाँ। हाँ। और भैया ख्याल रखो भैया ना। नहीं, घर वाला उजरवा दिए, ना दिया है। अरे वो पिए के यार मुँह से गलत बात निकल गई। अरे घर वर बनवाई दे। वोट नहीं दियो। कलिया तू ही तो रहे हो जौन कहत रहे कि वो का आला भैया कहीं वोटवा ना दियो ना तो वो बनवाई। ना, हम सुधर गया है। अरे अभी कलिया तू ही कह रहे हो। तू हमरे पीठ पीछे ही का कहत हो? अब्बा लड़का सच्चाई बताइस है? नाही, नाही कहेन ना, हम कहेन वोटवा दे दियो, 2-4 हजार तुहू ले लिहो। तो वो कैसे कहत है तू ये हमरे मुँह पर कुछ और को, दूसरे के मुँह पर कुछ और कहत हो? नाही। हम पिए रखे नहीं मेर। नाही, तू जीत जाबो के बाद में वोटर हम बहुत गद्दारी ना करो। हाँ, गद्दारी ना नहीं, अब ये नकली बंदूक है, असली बंदूक लाके तोरे गड़िया में दागब। हम अपने घर हाँ, एका जाने रहो। वो नहीं नेता कहीं वोटवा ना दिहो। चलो, अच्छा आओ भैया, सबसे मिल ठीक है ना, ठीक है। हाँ, हाँ। चलो आओ, चलो गाड़ी निकालो, चलो। हाँ, गाड़ी निकाली थे। चलो। जिंदाबाद। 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 चलो, गाड़ी ले चलो। चलो, 15 अगस्त। जिंदाबाद, जिंदाबाद। 26 जनवरी। जिंदाबाद, जिंदाबाद। पंडित जवाहरलाल नेहरू। जिंदाबाद, जिंदाबाद। महात्मा गांधी। जिंदाबाद, जिंदाबाद। हाँ, जयकारा लगा रहो। भैया मुर्दाबाद, मुर्दाबाद। मुर्दाबाद? मुर्गा भात कहाँ से आएगा? जिंदाबाद, जिंदाबाद। आज्ञा मिली, मुर्गा भात कहीं नहीं। मुर्दाबाद, मुर्गा भात, ये सब ना करो, जिंदाबाद का नारा लगाओ। कहो, आज भैया एक जने बैठा हो, तो उनसे मिल के आला भैया मुर्दाबाद। अभी लड़कन का कहाँ लेके घूमो? लड़कन का सलाह दी था कि जैसे 15 अगस्त, 26 जनवरी ये सब आवत है, तो एक बार प्रोग्राम करी थे हम, हाँ, स्कूल में। तो वह बताई थे कि 26 जनवरी आवा है, तो एक बार देश आजाद हुआ है। अच्छा, हाँ। 26 जनवरी का देश आजाद भवा। हाँ, देश आजाद भवा, तो बच्चन का बताए थे कि जाए के अपन स्कूल में प्रोग्राम करो। हाँ। अरे, नेता का पिए कहा थे कि मुर्गा भात खवाई। हाँ। चुप रहो बच्चे, तुम लोग कम बोलो। हाँ। तो बच्चन का ये समझाए थे भैया। हाँ। हाँ। एक एक छेना सबको मिलेगा। हाँ। अच्छा, तोरे ये क्षेत्र से लड़बा है। अच्छा, अच्छा। हाँ, इसलिए बच्चन का भी बहुत स्कूल पर इतना सुधार कर देबे, इसलिए हम पहले नंबर फोकस बच्चन पर करे हन। हाँ। करे कुछ बताए नहीं है सब ये? कुछ ना बताए नहीं और उल्टा गलत गलत बताओ थे, हमरे सही बताओ ज्यादा कि 26 जनवरी का देश लागू भई रहा, हाँ। संविधान लागू भई रहा, तब ये कहा थे आजाद भई रहा। अच्छा। हाँ। नेताजी कौन, बैठो, बैठो, बैठो तो पहले बताई, बैठो। कौन स्कूल में पढ़े नेताजी? ए, बंदूक पकड़ पिए। बंदूक? बंदूक क्यों लेके चलता नेताजी? अरे जानत ना है भैया। हाँ। ऐसा है हमार दुश्मन बहुत होइ गए हैं, हाँ। अच्छा। हाँ, नेतागिरी में उतरा बहुत मुश्किल है। अच्छा। ये नेतागिरी में जाब ना बहुत आसान ना है। ये बहुत पापड़ बेले के पड़त वो है। चीज छोड़ो, पहले ये बताओ, जौन लड़कवन का बताया वही कौने स्कूल में तू पढ़े रहा? अरे स्कूल जा रहे, भाग आवा रहे नेताजी। मारा साथ बटा फाड़ दी, तो सब पूछने में चुप। चुप रहा यार। पिए हो, पिए में रहे हो। बेटी चोद कहूँ का है? नेता से बात होता है ना? हमारे यार तू काहे बिलवाए में लाग हवा, पिए? तो ऐसे पिए लेके घूमो तो? चुप रहा यार, फालतू बकवास ना करो यार। बताओ कौन स्कूल में पढ़े हो? देखो भैया, हम सच्चाई बताई, पढ़न बहुत कम है भैया। हाँ, हम ज्यादा ना है, ज्यादा अंगूठे लगाई थे हर जगह, साइन बहुत कम करी थे भैया। अच्छा। हाँ, तू जानत ना है भैया, पढ़ाई में हम बहुत, पाँचई में ना, पाँच चक्कर फेल भयन है। अच्छा। बस पढ़ाइए छोड़ दिए हम। अच्छा, अरे पचई में पाँच बार फेल हो गए। हाँ। अब ये बताओ नेताजी, हाँ। मान लो तू आज हमको कोटवा दे दी हाँ। और तू काल जीत जाओ हाँ। और काल का हमें कोनो कागज पत्र बनवावे क होए, हाँ। तब तू जब सैनिये में न कर पैबो, कुछ लिखी न पैबो तो कैसे करबो काम? अरे तो भगवान ये अंगुरिया पाँचों दिहे ना है, चाहे ये अंगुरिया चाहे अंगूठवा, कौनो से तो ठप्पवा लगाई। अंगूठा लगाई के तू काम करबो? अरे आजकल होत का ना है यार ये दुनिया में। हाँ। अंगूठा लगाओ, ओकरे ऊपर से साइन मार दिया दूसर जने। अच्छा। हाँ। सैनिया हम मार दिया करबै। हम मुँह मार बता दिया पीएससी है। तोसे पूछने बे? तो काहे बीचों में बोला करती हैं? एका भगाओ, एका भगाओ इसे। एक वोट है, वो बिलवाई बे, हो? अच्छा, हाँ? चलो, ठीक है नेताजी, बैठो। चलो, चलो। यहाँ बैठ के का नाम है, पीए बना, लड़ाऊ पीए बनत है ये। तो भैया हो, अबकी हमें सपोर्ट करे आए। हाँ। हाँ, और 26 जनवरी में यहाँ बहुत बढ़िया प्रोग्राम करे हैं स्कूल में, आए। का प्रोग्राम की हुए? देखो, 26 जनवरी के हर स्कूल में जाबो, खाली लड्डू पैबो, आए। हाँ। यहाँ रसमलाई, छेना, बर्फी, हाँ, और काजू कतली, अरे कम से कम 12 प्रकार के मिठाई मिली। अच्छा। खर्चा करबे तब्बे तो हमें वोटवा मिली भैया। अच्छा। हाँ, और ये रुक जाओ, थोड़ा एक फोन लगाई, बहुत इमरजेंसी है, 1 मिनट। ठीक है, लगाई तो प्रधान। लगाई लो, लगाई लो, फोन लगाई लो। लगाई लो आप, तो दो। हेलो। हाँ, हेलो। अबे चूतिया साले, नालायक, कमीने, गधे को, बेवकूफ, नालायक गो। अरे, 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 नेताजी बोल रहे भाई, कौन बोल रहा है इतना? अरे तेरे नेता की ऐसी की तैसी, बेवकूफ चूतिया कहीं का, काहे फोन लगा दिया बे? अरे भाई, गलत बात मत बोलिए, हम नेताजी बोल रहे हैं। अरे तेरे नेता की ऐसी की तैसी करूं, बेवकूफ कहीं का। तू किसके पास फोन लगाया है, तुझे पता नहीं है? नेता फेता साला। हम नेता बोल रहे हैं, युवा नेता बोल रहे हैं, आला नेता बोल रहे हैं भैया। अरे। जानते नहीं हमको? अबे चूतिया, कहाँ पर फोन लगाया बे? आला फाला कहीं का, कहाँ का आला? आला नेता है हम, हमारा पहुंच नहीं जानते तुम। तुम्हारा घर में घुसा के ना पुलिस को उठा लेंगे तुमको, समझे नहीं? अरे हम तुम्हारी पुलिस को उठा ले जाएंगे बे, तू किसके पास फोन लगा? तू मुझे जानता नहीं है? अरे किसके पास फोन लगा के दिया यार? जहाँ नेताजी के हम फोन लगा दिए। अरे तो किसके पास लगा दिया? इतना गाली दे दिया, मेरा कान का पर्दा लगता है हिल गया पूरा। तू नेता ना आए हो। तुम्हारे गोली मारेंगे। तू नेता ना आए हो। आओ नेताजी, तनी भर तुमका बताई तो चीज। एक मिनट। का भैया बताओ, का बताओ? तू नेता हो कि लड़पक्कन नेता हो यार? या ऐसे काहे कहा तो भैया? ये देखत ना है, इतना महंगा महंगा कोट पैंट पहन के यार नेतागिरी करी थे यार, तू कहा तो लड़पक्कन होगी। हट, हट, हट। जे होते ते गरियावा से सुन नेता बना। भाग, दिखाई ना पड़े, भाग, भाग, भाग। नेता बना। ए, भगा, यो के साथ, भगा, भाई, ये बैठा, भगा, भगा, भगा। ये बना है। पीए बना है। पीए बना है।